अरे हे दुलहिनी, का हो, कौन पगलई हो, का मारत हो मोबाइलिया में? अरे अम्मा, ऊ खेलत रहे पबजी। पबजी, पबजी खेलत खेलत एक जन भाग गइन, तो हम पबजी ही खाने हऊ। हाँ माई, घिया तनिकिया ना ज्यादा ही पठऊ। हाँ? हाँ, दारे में नाई नाई खाबे, और का करब? कभी काल भौरी ओरी लगाई थे ना, मन कहा थे भौरी में लगाई खाए के। हाँ? हाँ, बढ़िया से 1 किलो। हे दुलहिन। का अम्मा? आज छोटका बेटउआ हमार आवत हन। तब का करी? अरे खूब निक निक जा तू बनाई खियाए, खूब अच्छे अच्छे से खाना बनाई ना, तू सब खात पियत, हमार भैया आवत हन। तोहार भैया आवत हन, अच्छा अच्छा, जैसे लागत रोज खाना नाई बनत, जौन रोज बनत उहे कहा तू कहन बनाई देत। अरे निक नेवर कुछ बनाई दे, पूड़ी उड़ी बनाई, सेवई बनाई दे। इतना हमरे जांगर नाई बाटे, निक नेवर चली इतना इतना बनाई, तब सब खाई, हम ना बनाई पाइब। देखत हो इतना पतील पतील हाथ बाटे, इतना आटा कैसे सानब? एक दिन के बात बा, जाई के बनाई ना तू, हाथ गोड़ पिरियात बाटे, ठीक है, बाई करे। तू हमका परच गई हऊ, और कौनो बात ना। एक दिन के बात बा, चली बनाई दे, हम ना बनाई। हम बड़ी बड़कवा हो, चली खाना बनाई, छोटका खाली बैठ के खाई। कहाँ जा तू छोटका से बनवाई ले, छोटका से नाई लागत। हम ही हरदम हे बनाई, धोऊ बनाई, नात बात आई तबो हमें उसकाए रहबो, और घरे कुछ निक बेकार बनवे के रहे तबो हमें उसकाए रह। हम बनाई ना, हमार बनने बनने मूड फाटत है। एक बात सुना, इतना जवाब जिन लगावा करा। जेठ बड़ पतोई हऊ, अबे आगे आगे तू करबू, आगे आगे तू चलबू, आगे आगे तोहई कहब पहिले। उ तो छोट हउए ने, अबे उ का जाने। छोट है त का, ओकरे पेट नाई का, सबसे पहिले खाए पहुँचत है। खाली देवरानी के नाव देख के तोहरे जरती परी बाटे है। आगे जब तू आई गयो, कुल जान सुन लेऊ, तू आगे जाके करा, पीछे पीछे उहउ करे, जौन समझे। हे देखा, बात बताई साफ, बूढ़ा हो, हम ना कही होई पाए, जा हुई अपन कराओ, करवावा, हमें जिन सुनावा, बड़ी है, बड़ी है, करे बिने बड़ी है, खाए बिने नाई बड़ी है, करत करत मर जा, खाए के पाइबे न करा। ये बैठी जिन रहा, जा छोटका के लगे, उन्हीं से कहत बनवे बनाइब ना, चार थरिये खात ही, बढ़िया बढ़िया खाना पहिले खाए लेइहे, और जौन ना रची छटा उटा रहे, ओकर रख देई हमका। अच्छा, चुप। हरदम जवाब लगावे कोशिश मत कर। एक कढ़ैया हुर लेही, त कहीं हम खाबे नाई करित। हाँ। एक कढ़ैया हम हुरी थे, हाथी है सब न तू पली बाटू। त तू हमार जवाब लगाइबू, हमार माई है उ का? माठा मरही, पूरा माठा अकेले गपक देती, दही हाथे से चाटत ही। अब कहत ही एस नाई तेस, हम ना बनाइब, कहाँ जा तू बनवा? तू तो दही खाए के पहिले दुधवा उठाए के सढ़िये मार देत हऊ। कहीं जात है, अगेठन धरे, अगेठन धरे, अपना ले जही, तब तो आड़े आड़े छोटकी के ले जात रहो, कोठरी में गिलासा लोटस पहुँचावत रहो, तब बड़की का उसकावत हूँ, कहन जा तू छोटकी से करवावा। आगे आगे बड़की ना लीले रही, बिना लीले बाटे। बड़की के त कहत रहू करिया, करिया बा, छोटकी के टार्च बार के मुँह देखत रहू, गोर बा, कहत रहू जौने घरे में ना अन्हियार रहे, ओहू घरे में बढ़िया से लाइट देखाए का भा, छोटकी अब ना देत बा का बनाई के? छोटकी ना देत बा। अगवा। छोटकी देखू तोहरे पाथर पानी पड़ गए, तोहरे बीमारी धइले हेस, तोहरे हैजा धइले हेस। पाथर पानी नाय पड़ गए, छोटकी के थार गढ़ाई दिहू, झुमका पायल कुल हरदम चोरी चोरी बाजारे से चाट समोसा जलेबी कोछन धई दे, कुल लिया लिए ओका देतू। हमका त बिस्कुटवो नाय देतू, एक ढोका गुड़ो नाय देतू। कहा तू बनाऊ त खाऊ। हट, नंगिन, के लागे तोरे मुँहे रे? जब देखा तब झगड़े करे पुतारू रही, कामे के धंधा के था खोज चेत नाय रहत है। जब से ओकर बियाह भा, उही हमरे छोटके बेटवा के फोरत फांसत बा, कब ओकर मेहरारू चली जाई, फैल के अकेले रहे। जब छोटका बियाह कई दिहू ना, तब से तोहू हमें देख के जरई लाग हऊ। छोटकी गोर देखे बाटू, एकदम बौराने रहत हो, जैसे लागत दारू पी के नसान बाटू। बौराने नाय, ओके सोचत हऊ है कि गोर के बा, बड़ी के बा, निक के बा। तू सोचत हू, हाँ। हम नाय सोची जानू। हम सोचित है। तबे हरदम छोटका काने लाग रहत हू का, फोरत फांसत हऊ, छोड़ देउ। छोटके के हम का करे काने लाग रहे? हमार दुल्हा खुदे निक बा, तोहरे छोटका जाए भाड़ में। काहे भाड़ में जाए? देखा हमार मनसेधू फोनो कइ देहेस। मनसेधू फोन कइ देहेस। मनसेधू के देख के ए, जलते तोहार माई बाजत हईन हो। अरे बतियाई न दइहे, रुको हटत हई। ई चढ़ी बाटी। हटबी? हम खुदे हट जात हई, ले बतिया तो के फाइल होइ जाए। हाँ, जा, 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 जा। ई बुढ़िया मर जात तब। मार, मार, मार। अरे हे दुलहिनी, का हो, कौन पगलई हो, का मारत हो मोबाइलिया में? अरे अम्मा, ऊ खेलत रहे पबजी। पबजी, पबजी खेलत खेलत एक जन भाग गइन, तो हम पबजी ही पाने हैं। का भा अम्मा? देखत हऊ बेटवा आवत है। हाँ। कहे जा तू निक नेवर बनाई ना, तू कुछ उनसे कहे तो लड़त हईन। हाँ, हम मोबाइल चलावत है, हम पबजी खेलत है, जा उनसे कहे बनाई ना। अब तू ई जवाब और ऊ जवाब। हाँ, तब का होए के चाहे? त हमें डिस्टर्ब ना करा, हम मोबाइल चलावत है, जा उनसे कह दे। मोबाइल ना खेले के, छोड़ा, छोड़ा। काहे छोड़ी? काहे ना छोड़बू? मोबाइल हमें दे तू पहले, बूढ़ा। ये मोबाइल, ये दे, कौन का करत है न बैठ के? इहे मोबाइल ये लेके परेशान बाटू, जब कुछ कहे जवाब लगावत हऊ, कुछ करे बिना ना तैयार हऊ। जैसे कमाए के लायक हम ही दे दइए का हम ही आनी? तो ही तो बे लइके कुल गठिया गठिया पेटी में धइ देबू। काहे ना गठिया ले? हैं? तोहर दुनो जने के भतार कमात हन, हैं? बुढ़त उतरियात हऊ, देत हऊ है, उहो कमाइए ले चाहत हऊ का? का, तू कुल कमाइया दुनो बटवन धरत हऊ, हम का लेके रखी? का लेके रखी? हाँ। हैं? ना देब। काहे ना देबू? कैसे ना देबू? ऐसे बियाह के लइके आहन का हम? हाँ, ना देब। का करे के बियाह कइलू जे बेटवा के रखे के रहा पैसा कौड़ी? काहे ना बेटवा के रखा पैसा कौड़ी? तोहे दे दे, तू लेके चला, नैहरे ससुरे पहुँचावा। नैहरे ससुरे पहुँचाई ना, त ये रहतू ना तू। अच्छा। हाँ। हम रहित ना। जाओ नहीं कह दे बड़को के, बड़को का कि गहना गुरिया गढ़ा गढ़ा पहिनत हन भतारे के कमाई, हमरे भतारे के तू लेके रखत हऊ। हम लेके रखत हई। हाँ। चला, हम लेके रखत हई, त कुछ करबू ना, भले लग के रखत हई। हाँ। ना देब। ते कैसे ना देबू? अब आवे दो उनका, तब एतकी बताई त कमाई कामाई। नहीं, तोहर भाई बाप पहुँचाए देत हन। उहे तोहरे भाई बाप। तब का भाई बाप ना देत हन, तब के देत बा? वो तो तोहे देत हन, भरत हऊ, पेटी में धरत हऊ। हम पेट ले जाए, हाँ। बिटिया के देत हऊ। तू तो देखत है उघारा ही बाटू, तू तो कुछ पौते ही ना आयो, भले ना पावत हऊ। नहीं। हाँ। चला ठीक बा, आवे एतकी भाई बाप बोलाइब। भाई बाप तोहर का करी ही? ना देब। कैसे ना देंगे? एतकी हम थाना पुलिस कह देबे, ना देंगे। थाना न पुलिस, तोहरे थाना पुलिस माने कुछ ना, हम ना कुछ समझित। चला देखी त। हाँ। तब हाथ जोड़े लगबू। करे, तोहने तो अपने अपने कमैया लेत हऊ, त का उहू के ले चाहत हऊ का? हाँ, काहे ना लेई? काहे ना लेई? खाली आइए खाए बिदा का, बने खियाई वैसे। बियाह के लिए है तोहने के, तोहने हमें बियाह के लिए है का? तोहू तो को बियाह के लेके आए रहा। तो तोहन न बनाइबू तो हम जात हई बनाई लेब, लेकिन तोहन अपना खाए के ठेकान करा, घर में रहे न देब न खाए देब। जा बनाई ले बूढ़ा। हाँ, अरे तू तो भगेड़ी रहू नैहरे के। हाँ, उड़त जमत रहू, हले आऊ यहीं न, ये खूटा गाड़ी लिहू। नैहरे में ठेकान त रहा ना, तोहरे मुँहे लागे के, जिंदगी भर के नंगिन त रहबै क्यों, हम तोहसे न बतियाई चला पाई। बूढ़ा, जितना बाजत हऊ, उतना कहू बूढ़ा ना बजती। A few moments later. अरे, अरे भगवान, खाना बनावत बनावत बने थकी गए, गोड़ करिया पिराइल। आ एनहन मलछिनिया बाटिन ना, अब एनहन के भतार कमाई कमाई आए होतेन, त एनहने बड़े आराम से खाना बनौतिन, बहुत आराम से रहतिन। अब छोटके बेटवा के देखिन के कमाई के आवत, त दुनू मिले के पाथर पानी पड़ गए। उ ओहर टेढ़ होइके बैठी बे, उहर टेढ़ होइके बैठी बे। आज उहू के मेहरारू रही होते, त उहो खुशी होते। चल, अब हम बतावा, पुरनिया मनई खाना बनवत बनवत थक गए। केहू जानत ना, और इन्हने ठाने बाटे। अरे बूढ़ा, तोरे बेटवा के फोन आए बा। आय? तोरे बेटवा के फोन आए बा। द। ला। हाँ। एकरा लगाई देख। आवाजिए ना, ला सुना। हाँ, हेलो। हाँ भैया। हेलो माई। हाँ भैया। अरे हम आवत रहे माई ने। हाँ। ट्रेनिया बड़ी लेट होई गई। अच्छा। हाँ, तो हमार बूढ़ा कहीं नहीं चलावा, तो हम कुल माल मटेरियल अपन अटैची पटैची लेके ना ससुरारी आए हैं। अरे बापा रे, हर हम अगोरा खाई। अरे मोरी माई। मोरी माई। बेटवा बिदा बहुत कूदी रहू ने। बेटवा बिदा बहुत कूदी रहू, तोहर माई बेहोश होई गइन। कहो हे दुलहिन, अम्मा का भा? बेहोश होई गइन, बेटवा बिदा बहुत कूदी रहिन ने। छोटका बेटवा, हमार छोटका बेटवा आवत ए, है। गाढ़ में परी है, बरबरात हौ रानी क्या? अरे अम्मा? का बरबर, देखा बूढ़ा के। हे अम्मा, अम्मा? मर त नाई गइन का? अम्मा? अरे अम्मा, खा होई है। अम्मा? हे अम्मा, तनी दुलहिन पानी लिया छिड़क तू। अरे दुलहिन जल्दी लिया तू पानी है। अम्मा, हे अम्मा। दीदी। अम्मा। ला। मारा, मारा, मारा। अरे राम, अरे। अम्मा, का भा, कैसन तोहरे एकाएक बेहोश होइ गयो? अरे बहने, का भा? अरे बहने, जौने बेटवा के भरोसा केहरे हुआ, वहाँ ससुरारी चला गए कुल। छोटको जने ससुरारी गएन है? कमाए धमाए कुल लेके ससुरारी उतरी गए। अरे अम्मा, तब भाई तोहरे टेंशन में भे त ना कहे थे जिन कूदा करा, लेकिन तू हमनन के देख के छोटके बेटवा के लेके बहुत कूदत रहो, चिराई के न्याय पखना जाम रहा। भले चला गा बूढ़ा, भले चला गा, बहुत कूदी रहू, बेटवा के बनाए हमने झगड़ा करत रही ना। अरे भाई, ओके तो हम बहुत खुशी रहे। अच्छा, ई बतावा, पैसा वैसा ढेर लेके आवत रहेन? अरे बहनी, बहुत सामान लेहे रहा। हमहू सब साड़ी ओड़ी लेहे रहेन। कुल लेहे रहा, कहत गाड़िया लेट रहा। सब साड़ी लेहे रहेन। तब बतावा, चला गए ससुरारी। कहत रहा गाड़िया लेट होई गई, चली गए, चला गए न। बूढ़ा कुल ले लिहिन। इतना मेहनत से गऊ खाना तू बनवाई लागू, आजकल केहू के भरोसा नाई बा। तू ने बहुत बूढ़ बेटवा बेटवा कूदत रहू, कहत रहू हमार बेटवा एक लायक बा, लायक बा। और वो तोहार बेटवा सबसे ना लायक निकरा, बल्कि आपन मेहररुआ लेके ही रहा होते। का वहीं चढ़ा बताओ, चला बियाह भय एको साल नाई भय, ससुरारी पहुँच गए। अरे बहिनी, बुढ़िया कुल पैसो वैसो कुल ले लिहे जितना भैया। कहत रही इन्हन के सरसाइस मीजे है और ओका बेबी जॉनसन से। तब बताओ, तब भले चला गन, बेबी जॉनसन से मीजे रहिन। बूढ़ा बेहोश होइ गए। ले चला, बड़के बेटवा के लगे फोन लगावा, देखा आवत है। दवाई वाई ले चले, ला दवाई। लगावा बहिनी, तोहई लगावा, हम तो सुने हमार दिमाग खराब होइ गए। हो अम्मा, तू जा धला लकाव लगाई फोन। बेटवा अभी तो बहुत कूदत रहे। गोइठा बनाइन दाल पीस पीस। तब बतावा, चला हमने खाई जाए। चल। अरे का बहिनी, का मजा लेत हऊ? चल तो नहीं। बनाए खाई जाए इनका। तू आराम कर। आराम कर। तू आराम कर, हमने जात है छान छान खाबे। जा खा। हाँ। जा खा। ये तू सब चाहत रहू। हाँ। बेबी जॉनसन से और इहे दुनो बेटवन कमाई तू सब लेत हऊ। और एक ही के वो ले के वो ले लिहिन, हम तो गए यो में। 10, 20, 50 कभू केहू न रहे, मांगत नाई निकरत रहा। छोटको मांग ले, तोरे पूरा फुर्र बक्सा में से निकरे। अरे बहिनी, बेटवन कमाइया तोहई दुनो जनी लेत रहू, त कहाँ से हमरे हुर्रा हुर्रा निकरे? जैसे गेहूं चाउर वाला, दुल्हनिया आओ। चला, अरे बाप रे बाप, ये हईन पतोह, सारी कमाई बेटवन के झारी लेत हईन, हम का जानी कहाँ पाई, मजा लेत हईन। जा बहिनी, बेटवा पतोह केहू खाएन ना, बुढ़ाई दाएं हमार खाली सांसत बा। आज हमार बेटवा अइसन किहेन होतै, त काहे के एन्ने मजा लेतिन? वो लेके चला गएन। ओनहु फोन के वहीं काने में के लेके आवा, कुल इहीं लेके उतरा। उनकर माई झाल लिहिन, वो झाल लिहिन। अब तो हम से पाल के सयान के है, हम तो गए यो में। कुल मजा ये सब पावें। अरे बाप रे बाप, अपने दिन रात का हम झंखत है, कैसे हमार बीते। हाय।